पूरा नाहीं बे, हम करई बरे तो केहू को नाहीं देखात, केहू नाहीं कइ सकत है, जाने का करी? यही हाल बाटई। दूध मीठ घिउ चिकन, भैंस घिनावन आइन। हाँ, सब नगद लागत है, अब इहे भैंसिये नेवल लागत है। भैंस गाय न रहै तब ई कैसे कहै, के करै? का चिल्लात रहत है माई, जब देखा भैंस ही भैंस, का भा भैंसी के? का करे भैंस, काल्हा के बियान में केहू धोवन माजत? अरे तो नई भैंस के धोवत है बियान भैंस? नई भैंस दड़ाई सड़ाई जाए इधर। खाई, हाँ, खाई के खाता दूध? हम सब तो पौधन किया भाई। सब खाई बरे हैं, करई बरे, चार चार जनी हैं, केहू देखात हैं, केहू जनी। माई, हम लपियान है, अब हमार दुल्हनिया खाना पीना बनवत जानत है। दुल्हनिया खाना बनवत बा। तो और तो खाली हैं। और के सब ठीका लिहे हैं का, तो चिल्लात रहत है सबेरा रोज। ठीका ना लिहे रही, बरबराई न, जेके करे के परे, उ तो बरबराबई करे। हम सबेरा देख कुल उठा कइ दिहा, कुल साड़ी लगाई दिहा, बढ़िया आड़ कइ दिहा। साड़ी लगाई दिहा तो साड़ी सही कइ दिहा। जब ई सही रहे, धोवाए, मजाए, बियान बा, तब होए कि साड़ी लगाए होइ जाए। नहीं, पर्दा उर्दा कइ दिहा, जहिया जड़ाई सड़ाई न बढ़िया से एकदम रहे, दूध दे खूब मजे के, खूब खाई पी। तो दूध खा जा सबके। हाँ। भैंस गाय तो देखा, हमार ना धोए धाए, खाना पीना बनाए, आराम करत है। जात भौजी रंग सहेज दे वहीं आपन। सहेज। गुस्सा करत हैं। केहू नाहीं देखात हैं, केहू ऐसे ही सब घींचे रहत ही पाछा। बुढ़ियवै कुल करै। जाने, माजै धोवै बरे भैंस गाय। केतना हम करी? हाँ, का नरियात हऊ? काहे ना नरियाई? आई हऊ हुआँ से बन बन जना। कहाँ से बन बन आई? देखे हम भैंस गाय कि धोआत मजात कि नाहीं धोआत। देखा ना, हमें दूध माठा खाए के बा और ना हमें धोवे के बा। नाहीं, तोहके दूध माठा खाए, तब तो हिस्सा लगावे लगबो। नाहीं, सबके हिस्सा लगे। हमरे है इहो के दई, हमरे है वो के दई दे, सबके हिस्सा पूरा लगाई। नरिया जिन सबेरा, हमें ना चाहे तहार दूध माठा। नाहीं, ना चाहे। हाँ। ना दूधन माठा के रहबू। अब एक दिना ना पावा तब देखा। हाँ, का देखा? तब देखा कि हमरे लड़कन के देबे नाहीं की। खरीद ले दुधहा से। हाँ, दुधहा से खरीद ले, वो आधा दूध आधा पानी दुधहा दे के चला जाए। खाबू। हाँ। हमरे भैंसी के नाहीं दूध पउबू। अच्छा। हाँ, जौन भैंस हमार दूध दे दे, तौन दुधहा के दे। अब पैसा ऊपर से गिनबू, हमके कई पैसा देत हऊ? तोहके का दे? हमहू पैसा दे तो हम पैसा ही ले ले। ई बदे धोवत हऊ का? और कितना बड़ी धोवत है, मेहनत करत है तो का करी? जब नाहीं केहू जनी सुनत हऊ, तो धोवत है तो पैसा ही के दे दे। धो देना गस से अच्छा। ना किराए जाए तो का दूध के खाए? तबै तो कहत है कि जल्दी खात हऊ। नरियावा मत करा कर, आराम से धोए दे। पिए दे। चल रहा था, पीबे का, देखत है, वैसे झगड़ा करत है। पिए ना करे का, छोड़ दो, कैसे पिए? छोड़ दे। एकर माने पिए, इहे पियाई दे, जाए दे, खाए। जब चला, ठीक। जब धोवइये मजवइये नहीं देखात है, तो का करी? पानिये पिए। पड़वा, नाही केहू देखात है, धोवई माजई बरे तो का करी? छोड़ दे, पिए, रहै दे। अरे माता, कितना नाराज ही ना, चला का करे? का करे के बा, धोवई के बा, और का करे के बा? बस देखा, चिल्ला धोवई के, का चिल्लात हई? चिल्लाई न, तोहरे पिया के मेहरारू के ऐसे न करबै करे, आ न चिल्लाबै करे। सब मेहरारू मन से यही कही, चिल्लात हई, चिल्लात हई, चिल्लाबो न करे। ला, दुई बाल्टी हाँ, चिल्लाई न। ला, दो बाल्टी दे दिया भैया। देखात है नहीं के? का देखात है? का ना देखात है? हाँ, चिल्लात ही रहत है इनकी। और नहीं कहाँ बजन चिल्लात है? जिन करा करा रहा है। काहे ना करी? देखी करत राखे है, जितना करती ना, उतना चिल्लात ही। राखे है। पहिन पहिन घूमत है ना, ना काबू। पहिन पहिन। वही से रात चिल्लाई लगू ही करे। सबके कहत है, तोहइन के नाहीं कहत है, सबके कहत है। सबके कहत। सब आपन आपन मेहरारू जोगवत हइन हो। हमसे कहत रहे रानी। भौजी, कहे कि हम दूध ना खाबे ना भैंसी गांड धो। नाहीं, भैंसी गांड बिना धोए तो गुजरा ही न होई। धोई ना आई। खूब धोई ही, खूब धोई ही, जब अलगाई जाई तब धोई ही। अबई का धोई ही? अबई के तब कहीं गोबरा उठाई ले जाई। हाँ, गोबरे बरे झगड़ा करी। कई ले, अबे दूधे बरे नाहीं पावत है, ना मिली मार। हाँ, तब तो आया झगड़ा लगावे। बस पाई के लइया कुल रख ले। रच के कह दिया तो आज तुरंत तोसे पचा नहीं। पचाई का? सबेरे दहू चाहे दूधऊ चाहे माठऊ चाहे खाई बरे लपर लपर। अरे बउआ नाहीं पाए, गोलुआ नाहीं पाए बा। अच्छा। सब नाहीं पाए। हाँ, सही कहत है। सब ऐसे किहे रहत ही। तब सोचे रहबा कि नाहीं पाए। तब आटा तो नाहीं, आटा तो नाहीं, कहत है नहीं। दही नाहीं मिल पावत। का लड़किया खाई, तू खाबे? तू कहाँ जाबा खाए? लड़किया तो सियान होई, पढ़ी लिखी। हमार कौनो इज्जत ही नाहीं घरे में। कुछ नाही बे, करई बरे कुछ नाही केहू के बाटइ है। अब देखा, खाई बरे सब उनके कहती है, देखा तो छुच्छा बाल्टी धरे हैं, एमा बारत छो पानी, बाहर खुलाए देन होई गवा, पनिया हम लइके आए, धोआवत हम हई, बतावत हन माई, हम लइके आवत हई। चला हम दुनो जने मिल के धोए दिया ना, जाए दे, उनके फुला जिन फुला करे। तेल लियावा। अच्छा, तेलो चाहे? और का, बिना तेलन के होए का? बिना लगाए किराए जाए तो उहू बरे आफत ही होए। लइ आवा। ये ला माई। तब? ले, कई देत है अपने दुल्हनिया के संती पूरा। हाँ, दुल्हनिया। कहाँ कहाँ कई देबा दुल्हनिया के संती? दुल्हनिया हरन के संती सबके मानत है, जाने? हाँ। दुल्हनिया के संती लड़त है इन्हें। लड़ाई आई है। बतावत है कि लड़त है, कहूँ बतावत है। नहीं, तब तो दुल्हनिया के संती करत है ने। हाँ, तो तबई लड़त है ने। तबई लड़त है ने। और कथा बरे लड़त है? लड़त है, बतावत है, माई तोसे के लड़े? या लड़े ओके राई देब का घरे, मार के भगाई देब यहीं दूसरे दे। लड़ैया, इनके लड़न का भा? अरे चाहे भैंस बियान बा त करे चाहे कि हाँ, भैंस बियान बा, भर भर के एक एक तसला बियान बा, ओके कई देई, नगद के धोई माज देई, होई जाए, सफी होई जाए, नहीं तो ऐसे लखत रही। मनई सास हेरत ही, सास रहत ही, कुछ सहायता होत ही। आ सही तो है, सास ही करे। और का? जिंदगी भर सास ही करे, बुढ़ाई गई 90-25, सास कब के बुढ़ाई करे। तू सबे कब कर, वही बताओ। 90-25 आई है नहीं। अरे हम सब तब सीखब ना। हाँ, तो सीखा, आवा लाइन में आवा, अब सीखब तो है। अब देखत है उहे तब कैसे धोआत है, मजा आता, तेल सब देखी देखन मारी सब सीखे हैं, सीखे नाहीं का, जंगल से पकड़ के आई हैं। जंगल से आई हो? जंगल से पकड़ के आई हैं, तब जंगल मंगल गात गात हैरान हो गए, हम का चली सासू माँ भैंस धोत हैं, देख ले। नहीं, अब दुहाई उहाई के? चला दुहाई के, अब पिया तो पड़वा, दुहाई को। पियाई दिए, गुस्सा मारा थे पड़वा। का करी, गुस्सा मारी ना पियाई दी। जब केहू नाही लब पियाते तो पियाई दी, गुस्सा मारी पड़वा के। पियाई पड़वा। उहा, उहा। टाइम खुजरिया बन जात माई सही। चला बने खुजरिया, जब नाही केहू को मन बा धोए माजे होतिन तो हम ना पियाई। जब धोइन माजिन नाही तो हम पियाई दी है। अब खुशी है वो? खुशी न रही, का करी? खुशी रही। ना करबू तो खुशी रही, वो करी, यही करी। सब सबेरहा से करत है, नावा, खियावा, बोरा करत रहे। आ इनका सुखवान रही ऐसे सबेरे। जड़ात है, मार पाला परत मार के। इनके जन के जाड़ा ही नाही छूटत।